का भवा बिट्टी, अबहिन तक नाहीं पहुँचीन, पराव रखौनी है। लाओ दुल्हनिया से कही कि फोन लगावे। ए दुल्हन, दुल्हन, कहाँ बाटी हो? काव अम्मा, काव गोहराए डारत हिउ? गोझिया ओझिया बनावत रहे नाई, अब बच्ची आए जइहें सहरवा से, त काव देवा जाई पानी वानी पिए का? अरे हम कहत रहन, तनी फोनवा लगौती, ट्रेनवा पहुँचा कि नाई, का आवत हिन कि का करत हिन? हाँ अम्मा, लगाई थे, हमहू भुलाई गयन कमवा मा। हे अम्मा, घंटिया जात है। हेलो, हाँ बच्ची, कहाँ पहुँचियो? बस भौजी, कुछ देर में घरे पहुँचे वाली हन। अच्छा ठीक है बच्ची, तो तोरे भैया लिए गए हैं, फोन कइ लिहू। ए अम्मा, बच्ची पहुँचे वाली हिन, हाली हाली हम जाई, थरिया पराता ले आई, गोड़ वोड़ धोवे खातिर बच्ची के, हाली हाली खबवा पनिया के तैयारी करी। हाँ जाओ हाली से तैयारी करो, हम यहीं बैठी हन, अपने बिटिवा का गोरी खाए। चली हाली से, बच्ची आवत हिन हमरे, हाँ दिल्ली से, हमें खातिर साड़ी पारस ई कुल रोज लेके आवत हिन, जब आवत हिन जब मेर मेर के ते सामान लेके आवत हिन। अब बड़की जनी हइन मोटकाव, वह चली आई है लड्डुआ लेके। आ पहुँची रही है पंचमी फगवई। अबहिन पंचमी के गई न है। अब देखियो फिर आई रही है रखौनी एक दिन। हे दुल्हनिया, जा जा तनी बड़की के फोन लगा कह दीस कि चली आई है। नाई कहिए कि माई हमें नाई पूछिन। ई कैसन बच्ची फिर फोन लगावत हिन? उठाओ हाली से, देख का कहत हिन। हाँ बच्ची, हेलो, का भवा? ए भाभी, हम उतर के स्टेशन पर खड़ी है, अबहिन भैया आए नाई। का करी, ऑटो से चली आई, बैटरी वाला रिक्शा कइ ली कहो तो। नाही बहिनी, तोरे भैया गए हैं, वहीं ताको, फोन ओन करो, पहुँचते होइहैं। का भवा, का किहिन ना फोन बिट्टी? अरे यह किहिन ना कि भैया अबहिन पहुँचे नाई, मने का बनाई, ये गए हैं, इन्हें तैयारी कर दिहन, चार ठो रोटी खवाई दिहन कि भुखाए ना, यार वार कहूँ रुकाए ना, सर समोसा खाए खाती, तब ये नाई पहुँचे, बिट्टी पहुँच के वहीं स्टेशन पर अगोरत हिन। आज इन्हें आवे दियो, इनके ई करनी बिगाड़े के परी, तब ये सुधरिहैं। कौनो काम कहा सरियारी के नाई करती। अरे जाए दियो, पहुँच जइहैं, तुहू मार यहीं से ही चिल्लाए के शुरू कर दिहू। अम्मा, हम आइ गएन। हो लियो, बिट्टी आइ गई। अरे हमार बिटिवा रे, आव, आव, बैठ, बैठ। अरे हमार अम्मा, केतना याद करत रहन तुहें हम। आव बच्ची, हमहू अकबार देरी, तब चली पानी पत्ता लाई। अरे हमार भाभी, तुहू हम बहुत याद करत रहन। तोरे खातिर खूब सुंदर के साड़ी लेके आए ना तैयार कराए, वह पहनी रखौनी मा। हाँ बच्ची, हमें तो पता रहा कि हमार बच्ची कुछ ना कुछ तो लेके अइबे करिहैं। चलो बैठो तू अम्मा के लगे, हम पानी लेके आइत है। अरे वाह भाई, माई तो आपन बिटिया पाए के खुश होइ गया होइहैं। तब मने का काहे ना खुश होइ जाब? हे, हे, कुल बात छोड़ो तो बताओ ई, जब बच्ची स्टेशन पर खड़ी रही तो तू कहाँ चला गया रहा, जौन बच्ची तोहें हेरत रही? अरे चला गए रहन रखौनी का गिफ्ट लिए दुइनो बहिन खाती अपने, आ वैसे चला गए रहन बड़कई दीदी खिया, वनहू हम कहन आने लई चली, तब कहिन नाही जीजा, कहिन हम रखौनी के दिने लेके आइब। यही मारे हम कहन चलो ठीक है, तो उनके हियाँ से निपटन, आ इनका ट्रेन आवे में टाइम रहा, तब तक हम कहन चलो अपने दुइनो बहिन खाती कुछ ले ली। अरे भाभी, तुहू ही भाई एक पानी पात्ता नाई दिहू है, बाजे के शुरू कर दियो है। आए तो गए रहे, पहुँच तो गए ना। देखी कौन गिफ्ट लेके आयो है। हाँ, हाँ भाई, देखो। हले माई, तहु देख, देख पसंद कर, नीक है कि नाही, नाही फिर दूसर ले आई कुछ फेरवाई कर। लिया माई, देख दुइनो अंगूठिया कैसा है। ये अंगूठिया तो बहुत सुंदर है, बहुत सुंदर डिजाइन है। दीदी वाली डिजाइनिया सेम है, बहुत सुंदर है उन्हू वाली। हाँ, हम कहा यक्के मेर लेब भाई हमरे दुइनो बहिन का, यक्के दाम, यक्के दुकान, यक्के मेर सामान। बस जौन नगा धरा है, एक ठू गुलाबी है, एक ठू नीला है, जौन भाई जेका पसंद लागे तौन आपन ले लियो। ए भैया, हम नीली वाली लियब। अरे बड़की बच्ची का आई जाए दे, वहू पसंद कइ लिहे, तस तू आपन लइ लिहू भाई। नाही बिट्टी, जौन तुहे पसंद आए तौन तू लइ लियो, बड़की जनी का आगे रखा है। हे, तू काहे अंगूठी लेके चला आयो है? हाँ? ई का भा दुल्हन, ई कौन तरीका हुआ बोले का? लेके आए है रखौनी हुआ, बहिन हुआ। अरे हम अम्मा मियाँ नाई करतेन, छोटकी बच्ची खातिर लाए, कौनो बगद नाई है। छोटकी बच्ची इतना इतना दाम रुपया खर्च कइके आवत हिन, और सबके खातिर कुछ ना कुछ लेके आवत हिन, बढ़िया राखी लेके आवत हिन। ई कौन मेर बतुआथिस रे? ई कौन मेर बतुआथिस? हमरे लिए दुइनो बहिन बराबर हिन, तो ये सोने चांदी के राखी बंधिए तो कहीं हम मुड़े बैठाई लियब? हाँ, जौन हम बड़की दीदी के दिया, तौन इनहू के दियब। कहूँ के हूर के परी ना हुआ, यहू हमार बहिन हुआ, वहू हमार बहिन हुआ। देखी त तू ऐसे कैसे दे दियत हो। हम ई दुइनो अंगूठी एक ठो अपना धइ लेब, एक ठो दीदी के धइ देब। आ वनके खाती एक ठो साड़ी धरे हन, जौन हम नाय पहिनते, सितारा जड़ी, ओका और 2 किलो मिठाई और 503 रुपया दे दिहो, बहुत है उनके लिए उतना। यस ना हुआ, यस ना हुआ कि रखौनी एक दिन तहार हम त्योहारी मनाई दी मारी मारी। अरे भाभी, भैया लाए है तो दे दियो, काहे दीदी कहिए हमें करत हियो? चुपाई मारो, दुनो बहिन भाई पगलान हयो। ये नहीं तो सौतेली बहिन होत है, सगी बहिन ना हुई। अरे माई, तुहू यही मेर कहत हियो। चलो भौजी, तुहे समझावे के चाही, पर तुहू उनके साथे मिली हयू। नाही बच्ची, सही कहत हिन अम्मा, तुही भाई बहिन के ई दिमकवा पर ई पानी पत्ता फेंक घूमा है। ये नहीं तो जैसे कुछ करवाए धरवाए दिहिस वो मोटकी। का कहिउ है, मोटकी कहिउ है? तोहरे बापे दिन खात ही का, जौन मोटकी कहत हिउ? कहब मोटकी भतार काटी, खुंटलवा, अब आई जाई रखौनी के दिने, है नहीं ता, ओका तू गेरहा लावा, हमें पता ना रहा, नाई देखते तोहार हम कौन करनी बनावतन, दहिजरू पूत नहीं के, जो वो आई जात तो देखते तोहार भद्दरा उताई देतन हम। आई यही लागे, यहीं से खाई, चैनी आई बैठ के यहीं। हाँ, हमें ना, हमारी एक नंद है, बस हम वही के माने मोहाब, बाकी हम ना मोहाब सौतेली उतेली ननद का। अब्बे रुकी रहा, तार जिभिया पकड़ हींच ली हम तो। तू बहुत मार खाए बिना परेशान है लागत है। के? खबरदार जो हमरे पतोहे के ऊपर हाथ उठाए होबो उ मोटकी खाती, जाने कि नाई? पकड़ हथवा तहार तूर दिया, अपने मेहरारू क्यों मारत है दूसरे खातिर? अम्मा, वह तो बोलते हिन, पर तू यही मेर बोलत हियो, कतरा मोहात ही बहिनिया तुहैं। तुहैं खातिर नेबुआ के और कटहरे का अचार पठाइस है, कहिस है कि अम्मा के नीक लागत है, और 2 किलो ले घिउ दिहिस है कि अम्मा के गोड़ पिरात है, ओका कह दियो घिउ अपन खावा पिया करिहैं दाली सब्जी मा और रोटी मा। बताओ। हमें नाई चाहिए ओकर घिउ। हाँ, ओकर बंजरिनिया के हमें घिउ नाई चाहिए, बंगलिनिया के। तू ही खायो। ए अम्मा, ई कुल हमें नीक नाई लागत है। जानी कि नाई, वह हमार बड़ी बहिन हुआ। अब आई है रखौनी का, अब आई है तब्बे हम रखौनी बांधब, और उन्हें अंगूठी मिली तब्बे हम अंगूठी लियब, नाई तो ना लियब, हम बताए दीत है। तू वो भौजी बहुत ज्यादा अति करत हियो।